बड़की लाव झिनकिया, तू दोनों कहाँ गए रही रे जुनिया? अरे बड़की जीजी, तू नाई जनती है, जौन घिराऊ भैया है, उनके बेटउआ का बियाह भय है, बड़ा दान दहेज पाए है, वही से पूरे गउँवा मेहररुआ जाथिन देखे, हमहू सब वहीं गए रहन देखहिन। अरे बड़की जिज्जी, खाली दाने दहेज नाई, दुल्हनियो एक नंबर के पाए बाटे। अरे बड़की जिज्जी, अइसन एक्को चीज नाई है कि जौन ओकर बाप दिहा न हुआ ओका। फ्रिज, कूलर, टीवी, पंखा, वॉशिंग मशीन और एसी, अरे फलान धमाक का जनी काव काव बड़की जिज्जी दिहा है। कौनो कौनो के तो हम नमवे नाई जानित है और कौनो कौनो चीजें तो हम देखे नाई हन, अतना सामान दे दिहा बाटे। अरे बड़की जिज्जी, इतना दान दहेज देख के ना अखिया हमार चौंधराई गवा। मुराई बहिनी, घिराऊ भैया इतना दान दहेज पाए है? अरे हाँ बड़की जिज्जी, बहुत दान दहेज पाए है। हम सब अपने आँखी से देखे ना तब विश्वास किहन। गउँवा मेहररुआ तो बहुत कहत रहे लेकिन विश्वास नाई होत रहा, तो हम सब गएन देख के आएन, ना विश्वास हुआ बड़की जिज्जी। चलो तुहू देख आओ। अरे नाई नाई बहिनी, हम ना जाबे। अरे बहिनी, एक ठो हमरे देवर के बियाह भय है, सुतारे बैना नाई दीन है कि हम बैना बंटवाई देई गाँव में यहाँ। और बहिनी, फ्रिज, कूलर, वॉशिंग मशीन के तो बतिये छोड़ो। हम तो कही थे बड़की जिज्जी कि रिश्ता मिले ना तो एकदम घिराऊ भैया के समधियाने से रिश्ता मिले, जैसे वह पाए है दादा, बहुत सामान दिया है। जाने रहो कि देख लियो ना तो आँख चौंधराए जात है। और हमहू सब जाने थे बड़की जिज्जी कि तोहरे देवरवा के बियाहवा भवा है, कुछू नाई पाइन है। पूरा गउँवा मनइवा कहत रहे कि सेती में बियाह कैलिन है, एक तिरिन नाई पाए। अरे बहिनी, जब हमार बियाह तय भवा रहा तो हमार बूढ़ा इतना दहेज मांग लीन है ना कि का बताई तूसे। लेकिन हमार बापा कुल सामान दिहा रहे, फ्रिज, कूलर, वॉशिंग मशीन, हियन तियन, एको चीज बाकी नाई रहा कि जौन हमार बाप न दीन रहा हुए। बूढ़ा के हमरे घर भर गए रहा घर। लेकिन बहिनी, जब हमरे देवर के बियाह तय भवा तो जान पड़ा कि जैसे बूढ़ा हमरे मांगे कहिया भुलाइन गए हुए। देवरानी के हमरे उनका बाप खाली एक ठो लुगरी पहिराए के विदा कई दिहिन बस, और एक तिरिन नाई दिहिन। अरे अब का करबो बड़की जिज्जी, जब बियाह गौन होइन गवा तब कौन फायदा है ई सब सोचे से। चलो बड़की जिज्जी, अब हम जाइत है घरे, कैसे कलुआ हमारे स्कूल से आवा हुए भुखाने हुए, और हमें पूरे गउँवा में हेरे अब भगवती गाड़ा। अरे हाँ रे झिनकी, जाओ जाओ। चलो हो चटकीला जिज्जी। चलो बहिनी चलो। जाइत है बहिनी, अपने बूढ़ा से आज कहबै और खूब लड़बै उनसे कि जब हमार बियाह तय भवा रहा तो हमरे बाप से खूब हचक के दहेज लिहू रहा तू, और जब देवर के बियाह तय भवा तब का दहेजवा मांगे के ताई भुलाई गयू तू? अरे बहिनी, बूढ़ा कहते हैं कि दुअंगे मइहाँ दे हैं, दुअंग उअंग सब निपट गवा और भाई वो दान दहेज नाई पाइन। जाइत है अब बूढ़ा कहे सचेत करित है कि जौन हारा है वह उनसे कह दो कि दिए, जैसे भुलाई गइन हुए नइकी पतोहिया पाए के आपन। दुल्हा देखे में बकचोन्हर दुल्हन सुन्नर चाहिए। हाँ, दुल्हा देखे में बकचोन्हर दुल्हन सुन्नर चाहिए। हाँ, दुल्हा देखे में बकचोन्हर दुल्हन सुन्नर चाहिए। हाँ, दुल्हा देखे में बकचोन्हर दुल्हन सुन्नर चाहिए। साला ऊपर से इनको फॉर्च्यूनर चाहिए। हाँ, दहेज में बाबू को फॉर्च्यूनर चाहिए। अरे हे अम्मा, तनी हमरे संघरिया चलते तो, तुसे काम है अम्मा तनिका भर। अरे दीदी, अम्मा के बरवा झारी थे, झार ले दियो, तब वही लागे ले जाओ अम्मा कहीं अपने साथे। का हुआ, तू बूढ़ा से एकदम चटकी रहती हो, हाँ? बूढ़ा बूढ़ा करा करती हो। जानित है कि बहुत नीक बने के कोशिश करती हो तू, सोचे तू कि अम्मा के नजर में हम नीक बनी रही। अम्मा तुसे हम कही थे ना कि हमें काम है तुसे, तो चलो फिर हमरे साथे यही लागे। अरे दीदी, तू तो रिसिया के लाल टमाटर होइ गई एकदम से। ला तोरो बरवा झार देई और नाखुनी ओखनी लगाई देई, तो वही लागे जाओ तू अम्मा। नाई, नाई, तोहे 2 रुपल्ली वाला नाखुनी हम्मा नाई जरूरत बाय, और ना तुसे हम्मा बार झरवा के, हमार हाथ गोड़ सही सलामत है, हम अपन बार झार लेबै। और हे अम्मा, तू चलबो कि तुम्हें घिरात लेके चली? अरे हाँ रे मोटकी, चलित है, चलित है। का हुआ रे मोटकी, का अतना अर्जेंट में यहाँ हमें बला लेके आयु है? ई बताओ बुढ़ंचा कि छोटकनी के सेवा पाती देख के भुलाई गयू तू? और मोटकी, का भुलाई गए हम? हमें तो लागत है बूढ़ा ना कि बुढ़ौती में तू सठियाए गयू है और तहार ई याददाश्तियो कमजोर होई गवा है। ई बताई दियो कि ओकर बबवा कहिस छोटकनी के कि जब पहिल पठौनी हुए तो दान दहेज देबे हम, तो काहे भुलाई गयू, काहे नहीं मांगते हो अब? देखा तू यही गउँवा में यहाँ कितना सा दान दहेज पावत है, और जौन तुम्हें देख कहे रहे ना, वह तू मांगे कहिया भुलाई गयू, देबो नाई किहिन भगवती गाड़े वही सब है। जब हमार बियाह भवा रहा तो हमरे बाप का दहेज लेके करेजा नोच लिहा रही हो, अब इनके बाप का काहे नहीं करेजा नोचती हो? कहो बुढ़ंचा, देवरा हमार लूल लंगड़ रहा कि वो आन्हर धोंधर रहा? आए ओकर सेती में काहे बियाह कैलियो, कुछ मांगी जाचियो नाई। यही गउँवा में देख लियो, सबका घर भरा है दहेज से। अरे सही किहू रे मोटकी, जौन हमें याद दिवा दियो, हम तो कुल भुलाए गए ना। वो भतार काटी हमार सेवा कई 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 हमें खूब पलझाए रही। अरे बहिनी, उ दलिद्दरवा हमें कुछ नाई दिहिस, जौन कहे रहा भगवती गाड़ा, वहौ नाई दिहिस, मुकर गवा। देखी थे सही गउँवा मइहाँ हमहू बहिनी कि सबका घर भरा दान दहेज से, अब हमार घर देख लियो, छुच्छे के छुच्छे रहि गए। चल रे मोटकी, चल, ओसे कही था कि अपने दादा के लगे फोन लगाओ और लाए के कुल दिए जौन जौन हारा है वह। अरे उ हमार छोट मोट बेटवा हुआ है पेट पोछना, ऐसे हम जाए देबे नहीं दलिद्दरो कहिया बिना कुछ लिहे? भले बियाह होइ गवा तो का होइ गवा, लेकिन जौन कहे है वका तो दिए, वका काहे मुकरत है? चल रे मटकी चल देखी तो। हो दिलवा ले गईले राजा बोतल में भर के, ला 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 ला। ऐसे उठो तो छोटका, ओका सम्हारे के रहाई दियो। अरे का भवा बड़की जिज्जी? अरे बुढ़ंचा, अब तो पिछवे खड़ी रहबो कि आए के बोलबो जौन इनसे बोलक बाय? हाँ बोलो अम्मा, कवन बात बाय? अरे छोटकऊ, जब तहार बियाह होता त तहार दादा कहिन ना हम कुछ दे ओए ना पइबे है साइत, जब उनका पहिल पठौनी होए तब वही लागे दियबे। तो कहो छोटकऊ, जब तहार पहिल पठौनी भवा तो खाली एक बोरिया तोहरे साथे पठाई दिहिन बस, और कुछ दिहिन नाई जौन कहे रहे। अरे हे छोटकऊ, तू यही लागे अपने दादा लगे फोन लगाओ और उनसे कह दियो कि जौन हम मांगे हैं और जौन वो हारा है तौन तौन लाए के सब दई जाए। अरे हमार अम्मा, ई का कहत ही तू? हमार दादा बहुत गरीब बाटे, वैसे कौनो मेर हमार बियाह किहिन खेत बारी बेच के, वो इतना दान दहेज कहाँ से देहैं अम्मा? ई बता दो छोटका, जब दान दहेज देक तोरे बाप के औकात नाई रहा, तो काकरे बिटिया पैदा कइ लिहिन? अरे ई कौन मेर कहत हू बड़की जिज्जी, बिटिया पूत तो भगवान देत है, केहू के बस मा है कि अपने बूते पैदा करे कि अब हम लड़का पैदा करबे, अब हम बिटिया पैदा करबे? इमे ना कहो बड़की जिज्जी, अमीरी और गरीबी तो सबके हियाँ होत बाय। हे अम्मा हे, अब हम आए गए हैं ना, तो तोहार सबके सेवा सत्कार बहुत करबे, कबो तुहां सबका कोनो चीज के तकलीफ ना देबे। अम्मा, हमरे बाप के कुछु नाई है कि हमें दे पइहैं। हे अम्मा, दान दहेज से कुछु नाई होत है, ई धन आज है, काल ना रहे, लेकिन परिवार सबसे बड़ा धन हुए। तो छोटका, पैसा रहे, दान दहेज मिले, तो नौकरानी राख लीन जाए काम एक ताई, और हमें सबका ढेर तू पट्टी ना पढ़ाओ। जब हमार बियाह भवा रहा, तब कतना पुरान जमाना रहा, तब हमार दादा कुल सामान दिहा रहे, हियाँ तक के चरपहियो दिहा रहे। और अब तो जमाना बदल गवा है, अब तो दुनिया हियन तियन का जानी काव काव दिए लाग बाय, और तौने पे तू कुछ नाई पायू। अरे बड़की जिज्जी, तोहरे बप्पा के बात अलग रहा, तहार पप्पा सरकारी नौकरी करत रहे, लेकिन हमार बात अलग है। हमार पप्पा खेती का काम करत है, दूसरे हियाँ मजूरी करत है, कहाँ से वो दे पइहैं? और हे बड़की जिज्जी हे, यही मेर ना बोलो, नहीं तो हमार बाप जीते जी मर जइहैं। तो हे कुलच्छनियो, तो हमरे घर से तू चली जाओ, हम अपने बेटवा के दूसर बियाह कइ लेबे, जानी कि नाही, लेकिन हम तुहे ना राख पइबे बिना दान दहेज के। तुहे हियाँ रहे को तो अपने बाप के लगे फोन लगाओ और उनसे सीधे साधे कहो कि जौन कहे रहो दिया कहे उ दिए, और नहीं तो तुका लइके जाए। आओ नहीं तो का, अगर दान दहेज ना हुआ तो तुहे लइके जाए और हमरे देवरे के दूसर बियाह हो जाए, बढ़िया धूमधाम से हम सब बियाह करब अब की। अरे छोटकी भौजी हे, हमहू तो अपने बाप से स्कूटी मांग लिहो। हम सोचे ना कि हमरे छोटकने भाई के बियाह हुए, स्कूटी में मिले हमें, वही से हम जाब कॉलेज। सब सपना हमार चखना चूर कइ दीन इनके बाप। यहाँ तक के इनके घर वाले एक ठो हमें कपड़ो नाई दीन कि एक ठो कपड़ा दे दे लाओ। हाँ, नहीं तो का, जौन हमार बिटिया कहती, वो कह दो तोहार बाप लाए के दिए। अरे, हम अपने बड़की पतोहिया किहा रहन, तो बिना मांगे उनके बाप हमें दान दहेज इतना दिहिन ना, और हियाँ तक के हमें गटई का चैन दिहिन ना, लाकिट सहित, बिना मांगे। ठीक है अम्मा, जब तू सब कहत हो तो अपने पप्पा के लगे फोन लगाए देत है, लेकिन हमार पप्पा बहुत गरीब है, उनके दिए का औकात नाई है, लेकिन जब हम ये घर में रहे है ना, तो फोन तो लगोहिन का परे। हेलो। हाँ पप्पा, नमस्ते। खुश रहो बिटिया, खुश रहो। और बताओ बहनी, का हाल चाल बाय? घर का सब परिवार ठीक है? हाँ हाँ पप्पा, सब परिवार ठीक है। अरे हे पप्पा, हम तोहे लगे ये नाते फोन लगा रहे ना कि जौन हमार सास और जेठान और नंद है ना, सब हमरे जियरा के बहुत कचाहिन नाधे हईन। हे पप्पा, हमार बूढ़ा कहत हईन कि जौन तोहरे दादा हारा रहे, कह दो लाए के कुल दई जाए। अरे हे पप्पा, कहत हईन लायक ना देहे ना, तो तुम्हें घर में से निखार देबे हम। अरे हमार बच्चा, अपने सास नंद और जेठान से कह दियो कि जौन हम हारा है, तौन लाए के दई देबे, तनी भर हमें टेम दई दिए। अरे हे जुल्फैया भतार काटी, अपने बाप से कह दियो कि कहिया लाए के देहे, समय बतावे, डेट बतावे, जाने कि नहीं ऐसे ना छोड़ देबे हम सब है। ए बप्पा, कहत ही कि कहिया लाए के देबो, उ दिन बताओ, तारीख बताओ। काव कहत ही बहिनी? तारीख बताओ, कौन तारीख का लइके अइबे? अब हम काव बताई बहिनी? अच्छा बहिनी, कह दियो कि अगले महीना में यहाँ हम 25-26 तारीख भर हम दई देबे। अरे हे भौजी, हे हमरो कह दियो कि भुलाए गए जुड़तहीन। ओ हे बप्पा, हे हमरे नंद कहे स्कूटी चाही, तो उन्हें तो स्कूटियो खरीद लियो बप्पा। हाँ हाँ ठीक है बहिनी, स्कूटियो की व्यवस्था कर देबे हम। ठीक है बप्पा, रखी थे हम। हे अम्मा, आज 30 तारीख होइ गवा, और तहार समधी बोले रहे कि 25-26 तारीख भर हम लाइके दे देबे। और लाइके देही नाई अम्मा, पूछो उनसे कब लाइके देहे। बताओ ले हाल, अबहीं दलिद्दरवा लाइके नाई दिहिस बहिनी, आज 30 तारीख होइ गवा, 5-6 दिन फादिल चला गवा, लेकिन ओकरे भगवती गाड़े के अबहीं नाई अटा। आज 30 तारीख होइ गवा, हम स्कूटी के अपने इंतजार करित है, लेकिन लाइके नाई दिही ना दलिद्दरऊ। हे अम्मा, हे चल छोटकी भौजी से फिर से बोलो तो कि अपने दादा के लगे फोन लगावे। हाँ बहिनी, चल चल चल, कहा जाए। आज जो वो भगवती का लूटू लाइके ना देहे ना, तो आज उनके बिटिया का करनी हम बनाए देबे, बहुत होई गवा अब। हाँ हाँ अम्मा, अब पानी सर से ऊपर हो चुका है, अब आज फिर आर पार होइन जाए। अंगना मा हमारो बियाह भय कोहबर, गवने आवा कोहबर, गवने आवा हो। सासू निहुर निहुर पियवा झाँकै, दुलहिनिया बड़ी सुन्नर, दुलहिनिया बड़ी सुन्नर हो। का हो छोटका, तोरे भतीज ओतीज भय है का? मार नाचे गाए डारत हउ, अतना खुश हउ। अरे नाही दीदी, हमरे भतीज ओतीज नाहीं भवा, हम रील बनावत रहन, वही से गावत रहन। हम तो जानी इनका बाप लइके आवत है, यही से मार खुश भय हैं, नाचे गाए डारत हैं। अरे लोला लाल के नानी भतार काटो, तहार बाप काहे नहीं सामनवा लइके आए? आज 30 तारीख होई गवा, जो तू नाचत कूदत हउ ना, मार खुश भयू, हमरे करेजे मइहाँ आग लाग है, एका जाने रहियो। भतार काटो नहीं का भाई, तहार बाप लाइके दीन नहीं जौन दहेजवा मांगे रहन हम। अरे अम्मा, हमरे बप्पा के तबीयत खराब बा, बाद में लगाई दे फोनवा। लगा फोन अपने दादा के लगे, माई नहीं का, हैं माई तो अब्बा उछिन हो जा भगवती गारू तो हम सब नाई बाझी हैं, वो लाइके सामान दई के तब मरे। हाँ? अरे हे भौजी हे, वह जुल्फिया पकड़ के खींच लियो, जो झोंटा भर लटकाए हैं, तब भाई भतार काटी लगाए अपने बाप के लगे फोन। अरे हमार बड़की दीदी, मारो ना हमें, मारो ना, बहुत जोर से लागत बा। 2.5 कुंटल का हाथ तहार ना, हमार गलवा ला पिचकाए दे अब। तो लगा भतार काटी हाली से। आप जिस नंबर पे बात करना चाहते हैं, वो नंबर अभी बंद है, कृपया कुछ देर बाद लगाएं। धन्यवाद। अरे बड़की दीदी, दादा के हमरे मोबाइल बंद बतावत बा। अरे दादा का भगवती माई हंगाए लइ जाए, उ धोखेबाज निकर गवा भगवती का लूटा। अब उ दिए हुए ना, ओके दिए के नियत नाई बा उछिन्नी गाड़े के। वही तो हमहू कहित है अम्मा कि अब ना देहे हुए हैं, और जौन कहना ना वह कइ डारो, और फिर अपने देवर के करब बियाह, हचक के खूब मांगब उनसे। ठीक है अम्मा, तू दोनों जनी अन्हे पकड़ो, और हम जाइत घर में से मट्टी तेलवा लेके आइत है। अरे हमार अम्मा, ई काव करे जातू? हम्मा छोड़ देव अम्मा, बख्श दियो अम्मा, हमरे साथे कुछ न करो। अरे हमार बड़की दीदी, ई काव लेके आई है? माचिस आग। अरे ये हमार बड़की दीदी, हम्मा छोड़ दियो, हम्मा अपने बप्पा घरे जाए दियो। अरे हमार बड़की दीदी, हम्मा जाए दियो यहीं से। अरे ई देखत हियो मट्टी तेलक डिब्बा, यह तोहरे ऊपर छिड़कब और अगिया देखत हियो लगा देबै, आ तोहे फूक देबै, जिंदा जलाए देबै हम सब है। तहार बाप अब दहेज ना दे पइहैं, तोहे राख के सेती में का करबै हम सब, खाली खवैबै? तू जर जुर जाबो, बयार चले राखी बन के उड़ जाबो, केउ जाने ना पाए तू कहाँ गयू। आज तुहे जराए के हम सब स्वाहा कइ देबै, भतार काटो नहीं के। अरे हमार बड़की दीदी, ई का करथू? दान दहेज के ताई हम्मा जराए देथू। अरे बड़की दीदी, एहमे न करो, तू तो एक ठो मेहरारू हो जैसे हम होई। अरे बड़की दीदी, छोड़ दियो हम्मा। अरे हिया केउ हो तो बचा लियो हम्मा, अरे दादा। आज मोटका के कहर से तो तुहे भगवानो ना बचाए पइहैं, और मनई तो बहुत दूर के बात है। अरे मोटकी, तोहनी का करथिउ रे? अरे बड़े जने, हम्मा बचा लियो, हमरे ऊपर मट्टी तेल छिड़क के हम्मा फूके जाती। अरे बड़े जने, कौनो मेर हम्मा बचा लियो। छोड़ मोटकिया का, छोड़, स्कूल करम करे जाती तू सब है, छोड़ एका हाली से। चुप दहिजरक पूत नहीं का, भगवती का लूटू, चुपाई मार के खड़ा रहो, नहीं तो ऊपर तोहरा ऊपर आए है मट्टी तेल छिड़क के फूंक देबे तू कहिया। अरे अम्मा, तुहू सब बौराई गई हो एकरे मोटकी के साथे, यही में कुकरम करे जात हियो। यही में तो हम करे ना दियब, चाहे जौन होइ जाए, हमरे रहते हुए तो ये नाहिन कइ पइबो। छोड़ मोटकी, छोड़, हरामजादी नहीं काय। छोड़ कही त, छोड़ हाली से। अम्मा, छोटकनी का तू दोनों जने पकड़े रहा, तब तक इन्हें हम ठिकाने पे लगाए के आइत है। लियो मिर्गा हो नहीं का पाई गयो तू, बहुत अड़ंगा डालत रहो हमरे कामे में यहाँ। लियो, यही में बंधा रहो आज तू, देखो अपने आँखी के सामने। अरे बड़की जीजी, छोड़ दे हमें, हमरे ऊपर रहम कर दियो, छोड़ दे बड़की जीजी। अरे मोटकी पपिनिया, छोड़ दे रे, यही में ना करो करे साथे। अरे भगवान यहाँ दियर है, लेकिन अंधियर ना है रे, छोड़ दे कहित है। कही तो छोड़ दे रे भैंसिया, नहीं तो अगर हम छूटब ना तो तुहे छोड़ब ना, चाहे जवन होइ जाए। जैसे एकरे साथे करबो ना, तोहरो साथे वैसे हम करब। वही चिल्लाओ तू, चिघराओ। जाइत है इन्हें हम जराए के साफ करब, अपने रास्ता काटा कि राखे रह जाबे तोहे चिल्लाए हम। अरे दादा, तू सब ई काव करत हियो? हमरे बिटिया कहाँ जराए दियत हियो? अरे हमार बप्पा, हम्मा बचा लियो, ये सब हम्मा जिंदा जराए दियत ही। अरे हमार बप्पा, हम्मा छोड़ाए लियो इनसे सबसे। जाओ, तहार सबके अब्बे बताइत है हम। तू मोटका भैंसिया हमरे बिटिया कहाँ जरावत रहो, रह जाओ, तहार बताइत है हम। अरे राम हो। रह जाओ, तुहू लइ लियो, बहुत तरह स्कूटरी चलावे के शौक रहा ना, लियो, दिहा दीथे तुहे स्कूटरी चलाओ। जा बच्ची, तू अपने जेठ के यहाँ छोड़ाओ, इनका सबके हम बताइत है, खबर लीत है। अरे दादा, नहीं कहन कि हम चलायन जवन, हमार जीव नाहीं लागत रहा, नहीं तो आज हमार बिटिया जर जुर जात। तू सब दहेज ताई हमरे बिटिया के यहाँ जिंदा जलाए दियत रहियो। लियो, तुहू लइ लियो, लियो मोटकनो, तुहू लइ लियो। हमें ले चलो बप्पा ये घर से, हम यहाँ ना रहबे, सब हमें जिंदा जलावे कोशिश किहिन है। अरे हाँ बिटिया, हम तुहें अपने ना छोड़बै, अपने आँखी से ई करतूत देखेन है, अब ये घर मा हम ना रहै देबै तुहें। देखो ससुर जी, तुहें ये अपने बिटिया कहे ये घर से ले जाए जरूरत नाहीं है, अभी यही घर मा रहे और यही सभे जइहें पुलिस स्टेशन, काहे से इनका सबके घर हियाँ नाहीं है, जेल मा हियाँ है। अब ये सभे पूरी जिंदगी वहीं सरिहैं। अब बप्पा तू तनिको चिंता ना करो, जब तक हम हन और जब तक तहार दामाद है, तब तक एके केहू बाल बांका नाहीं कइ सकत है। अब ओहू कहे फोन कइके बुलाए लित है, उ तो बेचारा कुछ जनते नाहीं है कि घर मा काव काव हुअत बाय। भाई से अपने कहि देबै कि अपन मेहरारू लइ जाओ, अपने साथे राखो, हियाँ ओके इज्जत नाहीं होते, कोनो जरूरत नाहीं है, सब मार डरिहैं ओका। हमरे ऊपर भरोसा तो करत हो बप्पा? अरे हाँ भैया, भरोसा तो बा, लेकिन हमार बिटिया कहती कि हम तोरे साथे चलबे, तो कैसे ओका छोड़ देई? और तू छोटका हमरे ऊपर विश्वास तो करत है यू? हाँ बड़े जने, तोहरे ऊपर विश्वास हम करीत है, जब तू कहत हो तो हम ना जाबे। तो हाँ भैया बहनी लोग, दहेज लियब और दहेज दियब दोनों गुनाह है। सबसे बड़ा गुनाह ई है कि दहेज खातिर अपने बहू के यहाँ जिंदा जलाए दियो। तो आप सबसे हाथ जोड़ के निवेदन है कि अपने बहू के साथे यह मेर कुकरम केहू ना किहो, जौन आज ये सभे किहिन है मोटका जिज्जी लोग। कैसे वो केहू घर के बहिन और बिटिया हुआ, जैसे तहार बहिन बिटिया हैं।